ओ भैया। हाँ। उहे साइकिलिया दे देते हो, आपन जाइत है ससुरारी, बिहान लौटब तो आउब, आपन लै लिहा भैया। वह दलनिया में बा, हवा भराइ लिहा, केहू के देहा ना। अच्छा ठीक भैया, ठीक, ठीक, ठीक। हम ना तो सही बा, झूठा कहे रहे भरावे का। ये साइकिलिया तो पहले हवा कहिए भरा ली। एक पौवा बतासा लिए ही, लड़के मिले उन्हें दे दिए बा। यही चला जाई। चला भैया, निकल ले सर से। यही हमारे जने और रिश्तेदार हैं, जाइत यहीं से लौट ले, तब जाइत हुआँ। चला देखे। ए भैया, जाने, लागत बा बहुत पुरान रिश्तेदार केहू आवत हैं। हाँ, हाँ, लागत तो अइसन बा। हाँ। आवे जा, आज देखी हम। आइ गया, आइ गया। आवा भैया, आवा, आवा, बैठा, ओ भैया, भले है सब? हाँ, हाँ, आवा, बैठा, बैठा, बैठा। आओ, बैठा, बैठ के आशीर्वाद, मतलब, हाल चाल लीन जाए। हाँ, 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 और भैया। सब बढ़िया है? हाँ भैया, बड़ा थका माना रहेन है। बैठा, बैठा। बैठा, तू बैठ ले। हाँ, बैठ। तो हम कहें ऐसे नहीं जाई रिश्तेदारिया जा, यहूँ पहले होइली, हाँ। तो एक जगह जाए कहा सरुआने जात रहेन है। हाँ, हाँ। तो हम कहीं जाई हाल चाल ले ली, गेर के धारवे कैसे है? अरे भैया, भले चला आया, आज बहुत दिन बाद आया है। अरे भैया, तोरे सब तो अउबे ना करता, पूरा रिश्तेदारी भुलाइन जाता है। देखा तहा घर गिरस्ती में है, धान मान लगवावे। अरे, ये तो जब तक जीवा तब तक लाग रहे भैया, सिरजे से रिश्तेदारी सिरजी जात है। हाँ, अरे देखा, हम चला आइन, तोरे सब कहियो झाँकिन ना पड़ते। नहीं, अब आउब, हमरो सब आउब, कहियो टाइम निकाल के। और बतावें घरे हाल चाल सब? एकदम भैया, सब घरे हाल चाल सब ठीक है। घर के बच्चे सब एकदम सब भैया पढ़त लिखत हैं, सब ठीक है। हाँ। और आवा जावा करो, रिश्तेदारिया जो गए रहा। नहीं, अब आउब, अब आउब। आज कौआ जानता बोलत रहा बने रही हमारे। हाँ। हमका लागत रहा क्यों न क्यों आए जरूर आज। हाँ, आई गया नहीं था, लेकिन अब आवा जावा करो राजू, तोरे सब बड़ा बड़ा हो गया। घरे ठीक हो? हाँ भैया, सब ठीक है। तो भैया, वो पानी वानी लाई, कहूँ से पी के आवत हा? अरे भैया, नहीं पी लेहन, पी लेहन, वही रही हम पी के आवा ही। अच्छा। रहा दे, तू दिक्कत नहीं ले। भैया हो, ये झोलवा में का लाए हा, हमरे ताई लाए हा? नहीं, बैठा, बैठा, अरे वहाँ कुछ नहीं ना, बैठा, तोरे ता ना लावा ही, ओका कहूँ दूसरी जगह ले जाते। जब तक बतलात आता देते हैं। भैया, पहले हमरे खिया आया है, एक दे दे, जौन लाए होते हैं। अरे राजू, तू बैठ गया। तो कहाँ लेके जाबे एका? अरे, वो दूसरे खिया जात ही हम। भैया, एका हमें दे जा, और तू दूसरे खिया जाए ले। अरे राजू, अथी न करा, 2 मिनट बैठे देते। तू तो राजू अथी करा। तोड़ के दे देता, साइकिलिए में चलाए ली। नहीं यार, साइकिल रहा जा। तोड़ के चलाए ली, अरे नहीं, तोड़ के। बैठबे भैया। नहीं राजू, रहा चलावे दे, थोड़ी, थोड़ी। अच्छा, काम करा, बैठा। अब हम जात ही भैया। नहीं भैया, एक दे जा। सुन तो नहीं, रुक जा। छोड़, एक दे जा, एक हम लेके जात ही। बस थोड़ के दूर हम चलाए का। जात ही। अरे यार, तू बस थोड़े दूर, थोड़े। अरे नहीं यार। बस 1 किलोमीटर। यार, तोहरा सब जाने है भैया। बस 1। अरे रुक जा तू। 1 किलोमीटर बस। बस, बस, आइ गए, आइ गए, 1 मिनट में आइ गए। जा जल्दी आवा यार। नाका ऐसा रिश्तेदारी ही चला आए फोकट में। नहीं कहो तो आराम से न सारे पानी पिया, न दाना, बतासा ले रहे, न बतासा लेके चला गए, न साइकिल लेके चला गया। भुइयां हम बैठा रखी, भैया संझा जकरे मुहारे पहुँचा। जाना भैया। का हो? अरे, बहुत नीक बतासा रहा, गरमे रहा, एकदम लाए रहा। हाँ राजू, ओका तू चला ठीक है, जौन भा। अरे, हम पानी वानी पी के आवत ही खाए के बतासा। आ गया भैया। हाँ, हाँ, ये साइकिल बहुत बढ़िया बात है। अरे मोर भा, बस उतरा। बैठा। अच्छा। नहीं, अब बैठा, 2 मिनट और बैठा, समझाए लेते हैं। अब कहिया उबे? नहीं, अब भैया ठीक है, अब कहियो, अब समझाब। नहीं, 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 नहीं। आए कब उबे? अरे भाई, आ जाब, अब कहियो, कहिया, कहिया उबे? आ जाब। नहीं, बताए दे, बताए दे एकदम। अरे एकदम बताए दे बस। 2 मिनट और रुकते हैं, इतना दिन बाद आया हा। नहीं, बस अब बैठे, बैठे, बैठे। अरे, परो लाओ फिर, छोड़ा भैया। परो पक्का आया जरूर। हाँ, हाँ, परो पक्का आया। जाता फिर? हाँ, हाँ भैया, जाते हैं, परो का। ठीक है, परो का आया। आया, अब की सतवे मुँह चला। बा, पा लागी। ई जाम कइ दिया भैया खुद से। पा लागी। भैया। अब की सतवे मुँह चलब, अब की हो गया तो। जाम कइ दिया, ये अगला पिछला का है, ईमान। अच्छा, ठीक है, नहीं, जाम नहीं ना, हम ढकेल देते हैं। हाँ, भाई, ढकेल दे। जा। बतावा, लइके का सरवाई जाम कइ दीस मगनी साइकिल, कहे रहे हवा भराइ लिया, फिर कह रहे यहू जाम बा, जाई बनवाई, सरवा झोलो लइ लिहिस। बाज हमत गनहका गएन हियाँ, चला घरे लौट चला, बतावा।